देखते देखत दिन बीत गा, आइ गे हमरे द्वारे नात, बप्पा घर छोड़ चले गे, जौने दिन आए बरात। अब बप्पा तो मौके पर रहे नाय, मामे दौड़ दौड़ के काम निपटाइन, पट्टीदार और रिश्तेदार मिलके बरात का पानी पत्तर पियाइन, और जे बचा होए वहू पी ले पानी पत्तर। मामा जोर से गोहराइन, होइगा सबके पानी पत्तर, तब डाल घरे पहुँचाइन। अब अंगना मा डाल खोला गा तो मेहरुएं करे लागी काना फूसी। दुल्हा के बाप निकल लिहिन उठिर से, कुछ पूछे क होए तो भैया किसे पूछी। दुल्हा के एक बहिन रही, वही खोल खोल के देखावे लागी, ई होए ऊ होए कहि के हमरे अम्मा और बुआ का समझावे लागी। और कपड़ा देख के हमरे बुआ बोली, अतरा मद्दहवा कपड़ा लाए हो, तनिको नाय सोचे इज्जत का, हमरे बेइज्जती हमार कराए हो। और ऊके कुछ बोले से पहिले मामा तपाक से बोले, ई के गलती नाय है तनिको, सब गलती है हमार, हमहिन इसे कहा रहा, ज्यादा पैसा न करो बिहायम तू बेकार। और मामा बोले, सस्ता मद्दा कौनो मेर काम अपन चलाए लेव, जैसे निपट जाए बिहाव तैसे बड़ा पक्का बनवाए लेव। और ऊ तो बेचारा जैते रहा महंगा महंगा सामान लावे, वहू बहुत चाहत रहा कि ई बिहायम ऊ खूब उड़ावे। तब हमहिन ऊका खूब बैठ के समझावा है, तोहरे सबके भलाइन खातिर अतरा हलुक जेवर हम बनवावा है। और डाल मा अतना सस्ता रहा है सामान, सब काना फूसी करे रहे, मारे शर्म के अम्मा हमरे जल्दी जल्दी सब उठाए धरे रहे। चौधराइन बोली, हाय बहिनी, बड़ी गरीबी में बिटिया जात है, कुछ नाय लावा है डाले मइहाँ, खाली इमा दुइन थान चीज देखात ही। और जय मेर आदमी तय मेर बात आपस मा करे रहें, अम्मा रहें एकदम चुप और मामा दौड़ भाग के काम सब करे रहें। अब रिश्तेदार सब जुटे तो फूफा से बप्पा का बुलवाइन, अब होइगा तो निपटाओ कौनो मेर, बप्पा का हमरे समझाइन। अतरा सभे समझावे लागे, तब बप्पा गे सबसे पहिले दुल्हा का देखिन। मामा साथन खड़े रहे, यही होए लड़कवा कहि के मामा से वह पूछिन। अब करिया करिया नाटा लड़िका देख के बप्पा हमार झुराई गे। करिया करिया नाटा लड़का देख के बप्पा हमार झुराई गे, भूल गए कि द्वारे फै नात बात, बहुते में गुस्साई गए और बोले, सोने घस है बिटिया हमार, ई का हम चूल्हा मा ना झोंकब, हम होए न देबे ई बिहा, ई बिहा के इहाँ हम रोकब। अबकी जैसे बोले चले मामा, बप्पा हमरे आपा खोए दिहिन, आव न देखिन, ताव न देखिन, मामा के इहाँ लातन मुक्कन धोए दिहिन। जौले मनई पकरे पकरे तौले 10-20 लात मार दिहिन। वही गुस्सा मा पहुँचे घर मा बप्पा अम्मा के ऊपर चार पाँच हाथ उतार दिहिन। अब चारे पाँच हाथ मा भैया अम्मा जुरते गिर गई। खेलावन बोले, अब रहे देव बड़कऊ, लागत है बड़का मरि गई। अब मचा घर मा चिल्ल पुकार, बाहर के मनई घर मा सपल लिहिन। बप्पा हेरत रहे सोटा लाठी, तौले फूफा बप्पा का पकड़ लिहिन। यहाँ सभे बप्पा का पकड़े रहे, और वहर सभे अम्मा के मुँह पर पानी के छिप्पा मारे, और वही मारपीट मा फाट गा रहा मामा के पैजामा। मामा मूड़ नीचे किए अपन पैजामा उतारे। अब सभे लाग बप्पा का समझावे, जौन भवा ऊ भूल जाओ, आए हैं द्वारे चार ठौरे नात बात, अब इज्जत अपन बचाओ। जो करिहो अब इनकार तो मामला सब बिगड़ जाई, तोहरे हिनाई बतुआई सभे, जौन नात अब जिधर जाई। और जौन बिटिया के किस्मत मा रहा ऊ बिटिया पाइस ही, दूसरे का कौन दोष दी जब तोहार सरवे तुहें फंसाइस ही। मुँह बनाए के बोले मामा, और कोनो कमी नाई है, लड़कवा खाली सांवर है, बहुत चलते पुर्जे के हैं ये लोग, इनके बहुत पावर है। अब जैसे मामा बोले तैसे बप्पा फिर से जोश मा आइ गए, फिर से सारे तो बोले कह के मामा के ऊपर गुस्साइ गए। अब सभे पकड़ लिहिन बप्पा का और मामा का उठिर से भगाइन। जब चले गए मामा उठिर से तो सभे मिलके बप्पा का खूब समझाइन। कयू चक्कर भय पर पंचायत, तब जाए के सभे बप्पा का मनाए पाइन। ओके बाद फिर जल्दी जल्दी सभे मिलके बिहाव निपटाइन। हम मामा का फिर नाय देखा, अम्मा फिर कुछ नाय बोली, चुप्पे बैठ रही तरुआहे मा, उठिर से तनिको नाय डोली। और मामा जनो मौका पाई के साइकिल अपन निकाल लिहिन, आव न देखिन, ताव न देखिन, राते के इहाँ सिधार दिहिन। अब कौनो मेर रोय धोय के बिहाव तो निपट गवा, मजा नाय आवा तनिको, मन हमरो भैया बिल्कुल उचट गा। बरात वापस चली गए, होई गए बर विदाई, पहिले काहे रोक नाय पावा, ई सोच सोच हम पछताई। खैर मामला समगम होइगा, पहुना सब हमरे द्वारे चले गए। अब जौन भवा ऊ भूल जाओ, फूफा चलत चलत हमरे बप्पा से कहे गए। बप्पा बोले फूफा से, अभी रुक जाओ एक दिन, वापस अपने घरे ना जाओ, हम तो ऊके सारे के जइबे ना द्वारे, तुहिन जाए के बिटिया का विदा कराओ। खैर मान गए फूफा, रुके, रात हिये बिताइन। दूसरे दिन जाए के फूफा बहिनी का विदा कराइन। बहिनी के वापस अउते हमरे गाँव भर के मेहरुएं आवे लागी, कौन मेर है ससुरारी में तोरे हाल चाल, ई के पता सब लगावे लागी। अब बहिनी बोली, राते भर रहिन हुआँ, अभी जान नाय कुछ पावा है, अब होई वही हमरे साथे जौन हम किस्मत मा लिखवावा है। बप्पा फूफा से पूछिन, का हाल चाल रहा हुआँ, कुछ ठीक ठाक गुजर बसर होई जाई बिटिया के हमरे कि कटि गए हमार नाक? फूफा बोले, जब रिश्ता होइगा तो अब ज्यादा पता ना लगाओ, ऊ लड़िका का समझो अब आपन लड़िका और रिश्तेदारी कौनो मेर निभाओ। और जौन लिखा रहा ऊ भवा है, जौन गड़बड़ होई सोझाई लिहो, ऊ घर संवाचे बिटिया तोहार, बिटिया का अपने समझाई दिहो। समझाए बुझाए के फूफा हमरे घरे अपने चले गए। 8 दिन बाद विदा करावे आई ऊ, बप्पा से हमरे कहे गए। 8 दिन के बाद जीजा के बप्पा फिर से विदा करावे आए, बंधाए के लाए एक जीप और साथे 1 किलो लड्डू उहें लाए। खैर खाना पीना खाइन उहें और फिर संझा का विदा कराइन। चिंता ना किहो बिटिया के तनिको, चलत चलत बप्पा क हमरे समझाइन। अम्मा बोली, सुनो पहुना, अब चुप्पे जाए घरे घर बनवाए लिहो, निकार के पुरान धन दौलत बिटिया का जेवर हमरे गढ़वाए दिहो। और घर और जेवर के खातिर सभे ताना हमका मारत है, ई बिहाए खातिर सब कोई इज्जत हमार उतारत है। तोहरे बाती के कई कई विश्वास बिटिया के बियाह हम तोरे कीन है, मुँह उजेर करो हमार, घर भरे से दुश्मनी हम लीन है। और जाओ बेच के पुरनका जेवर 2 बिगहा मा हवेली बनवाए देव, जे जे तुहें कहिन ही गरीब गुरबा उनके मुँह पर खपरी तू लगाए देव। और सब गटर गटर सुन लिहिन पहुना, मुँह वै नाय उठाइन, चलित है होत है देर कह के वै गाड़ी आगे बढ़ाइन। और बिहाए के बाद से अम्मा बप्पा मा बोलचाल बहुत कम है, बिहा तो कोनो मेर होइगा लेकिन बप्पा का अभिहू बहुत गम है। 7 दिन के बाद बप्पा हमें बुलाइन, बहिनी का लावे जाए क है, हमसे हमें बताइन। हम कहा ठीक है बप्पा, काल हम चले जइबे, दिने दिन मा विदा कराए के बहिनी का हम लिहे अइबे। तुरते टेम्पू वाले के टेम्पू हम बंधवाए दीन, सुबेरे 7 बजे चले क है घर से, टेम्पू वाले से बताए दीन। और बड़े सबेरन टेम्पू से अपने घर से निकरेन, 10 बजे से पहिले पहिले हम गंगापुर पहुँचेन। ई बार गए रहेन हुआँ देखा खाली एक कोठरी बनी रहा है, लाग रहा है एक ठो नल और वही किनारे मड़ही एक ठो धरी रहा है। उतरेन अंगौछा से मुँह पूछा जब भैया नजर घुमावा, होश हमार उड़िगा जीजा का जब गांजा पियत हम पावा। पहुँचन सीधे वही मड़ैया मा, जीजा से राम जुहार कीन, साथे लिहे रहन मिठाई ऊ जीजा क पकड़ाए दीन। और हमें देख गए भौचक्का जीजा, बोले काहे खड़े हो, अंदर आओ, और का है हाल चाल घर के, चलो बैठो और बताओ। आवाज हमार सुन के बहिन हमार निकर के मुहारे प आइ गए, जू उके खुश होइगा बहुत जब मुहारे प अपने हमका ऊ पाइ गए। और कहिस काहे खड़े हो मुहारे प, आओ अंदर आओ, का हाल चाल है अम्मा बप्पा के, ऊका पहिले बताओ। अतरा कह के बहिन हमार एक तखत परी रही, वही बैठाए देहेस, अपने दहेज वाला लाए के गद्दा वही पहिया बिछाए देहेस। अब जौन मिठाई हम लइ गए रहन, वही कटोरिया मा लाए के रख देहेस, लेव भैया पियो पानी, हमसे बहिन हमार कह देहेस। अब वही ठिर जीजा हमरे बहिनिया का बुलाइन, पता नाय काने मा का बहिनिया से हमरे बताइन। जीजा हमसे बोले, तू पियो पानी, अब्बे हम लौटे आइत है, खाओ पियो लेटो बैठो, तोहरे विदाई के इंतजाम करवाइत है। और जैसे जीजा निकरे कमरा से, तैसे बहिन हमार आइ गए, जौले हम कुछ बोली बोली, तौले वो हमका लपटियाइ गए और जोर जोर से रोवे लागी। हम कहा, रो ना, चुप होइ जाओ, कौन परेशानी है तू का, पहले तू हमें बताओ। ऊ कहिस, अब का बताई मामा कहिया, वही बिहाए खातिर अतरा जोर दिहिन, कराए के बिहाव इनके साथे भैया वही किस्मत हमार फोर दिहिन। और 7 दिन होइगा हमें कुल जब से हम हियाँ आए हन, 7 दिन मा एको दिन सुख से खाना नाई पाए हन। और खेत पात नाई है, इके तूसे साँच बात बताउब जरूरी है। बापो पूत निकर जात हैं सवेरे, जाए करत मजूरी हैं। और बात बात पर लड़त हैं दोनों भैया, जू हमार ई जारत है, जो तनिको बोल दीत है बिच्चम तो हमका बहुते मारत है। और चाहे जतरा ई करी चिरौरी, ई के बाते म ना आयो भैया, तू का है कसम हमार, तू हमका हियाँ जरूर लइ जायो। और ई सब सुन के हमरे बहुत गुस्सा चढ़ा, हम कहा तू का लइके बाद में जइबे, झूठ बोल के किहिन है ये बिहाव, इनके मजा इनका हम हिये चखइबे। और जौन मेहरुए मिले गाँव के हमसे हियाँ आवत ही, सबसे गिरा आदमी है ई गाँव के, सब वह यही बतावत हैं। बहिनिया बोली कि द्वारे पर नल लाग है, आड़ खातिर 7 दिन से नाय नहावा है, नाय लावा है एक्को दिन तरकारी चटनिन रोटी सातों दिन हम खावा है। और हाथ जोड़ के कहिस बहिनिया, हियाँ से पहिले कौनो मेर निकारो, पहिले हमें पहुँचाओ घरे, ऊके बाद जौन होए तौन इनके बिगाड़ो। हम कहा ठीक है, तू बैठो अंदर, हम टहर घूम के आइत है, तौले आवे बाप पूत, तब हम उनका बताइत है। या बोली ऊ गए हैं मांगे जांचे, अब अतरी जल्दी वापस ना अइहैं, वापस आवे मा लगभग में घंटा भर से ज्यादा लगइहैं। न कोनो मेर हमें झगड़ा झंझट तू से करिहैं, बहुत नंगा हैं बाप पूत, और बोलिहो तो तू का मरिहैं। और जब से आई हन हियाँ रोज कर्जा मांगे वाले आवत हैं, अतरा नंगा हैं ससुर हमार, दूरे से सबका गरियावत हैं। मौका बहुत बढ़िया है भैया, तू टेम्पू वाले के जल्दी से बुलाए लाओ, जतरा बटोर पाई सब बटोर ली हम, और तू बक्सा खाली जल्दी से उठाए लाओ। और हम कहा चुपाओ बहिनी, उका सारे कहिया हम डराइत है, अब्बे आवे देव बाप पूत का, अब्बे हम उनका हिये बताइत है। और हमार बात नाई मानिस बहिन, उठाए के केंडिया आपन चल देहेस, "जल्दी से उठाए लाओ बक्सवा भइया," चलत चलत हमसे ऊ कह देहेस। और गए भाग के बैठी टेम्पू में, "जल्दी आओ भइया," हमें घोराइस, "बाहर से पल्ला बंद कइ दिहो," हमसे टेम्पू में से बताइस। और गाँव के बाहर बना रहा घर, उठिर कोई नजर नाय आवा, बैठ लीन हमहू टेम्पू मा और टेम्पू आगे बढ़वावा। और अब जैसे टेम्पू स्टार्ट भवा, तैसे दुई ठौरे मूड़ देखान। जैसे देखिन दोनों मूड़, बहिनिया हमार बहुत जोर से डेरान। वही रस्ता से जाए के है, वही रस्ता से बापो पूत आवें। हम आगे बैठे रहेन, देखा हाथ दइ के वही टेम्पू का रुकवावें। पहिले तो सोचा रुकवाए दी, फिर हम इरादा बदल दीन, जौन होई अब देखा जाई। मन मा अपने देवता भवानी सब सुमिर लीन। हम टेम्पू वाले से कहा, "तू रोकेउ ना टेम्पू, चाहे जत्ता रोकिहैं, आगे बढ़ाए दिहो, जौन लागी हम लगइबे, तू टेम्पू दोनों जन के ऊपर चढ़ाए दिहो।" तौले टेम्पू पहुँच गा मौके, बापो पूत "रोको, रोको" चिल्लाने। हम कहा, "चढ़ाए देव सारेन पर," लेकिन दोनों सारे भाग ठड़िहाने। टेम्पू वाला जत्ता होए सकत रहा, वतरा तेज चलाए देहेस, ना हट जैती तो चढ़ाए दीत, वही जोश मा हमसे बताए देहेस। वाला उड़ाए रहे, हम ना जाने का का सोचे रही, रह रहे मामा के ऊपर आवे गुस्सा, बार बार अपन बार हम नोचे रही। और कुछ देर तक टेम्पू के ड्राइवर अपने मन मा कुछ सोचिस, फिर कई के हिम्मत टेम्पू वाला भइया हमसे पूछिस, कहिस, "अतरा भला परिवार तोहार, के तुहें हियाँ पहुँचाए दिहिस? अतरी सुंदर है बहिन तोहार, के तुहें हियाँ फंसाए दिहिस?" और बोला कि है हमका पूरा विश्वास, जे कोई बियाह करावा है, कुछ नाई तो कम से कम 5000 दलाली खावा है। और जब ऊ दलाली के नाम लिहिस तो सुन के दिमाग हमार चकराई गवा, जौन नई साइकिल से आवा रहा ममवा, लागत है वही दलाली में पाई गवा। हमका टेंशन मा देख के टेम्पू के ड्राइवर बोला, "बाबू तू जूना छोट करो, जे फंसाइन है तुका ई फर्जी बिहाए मा, उनके ऊपर जाए के रिपोर्ट करो।" हम कहा, "रिपोर्ट बाद मा करबे, पहिले हमहिन उनके कसर निकारब, पकड़ के लइबे उनका पहिले, फिर बांध के घर मा अपने मारब, फिर बांध के घर मा अपने मारब। हमार सग मामा होई के में जाति अपन देखाए देहिन, 2-4 हजार रुपया के खातिर बहिन का हमरे फंसाए देहिन, 2-4 हजार रुपया के खातिर बहिन का हमरे फंसाए देहिन।" तो दोस्तों, ये था बिहाए मा धोखा खाए गएन कविता का आठवां पार्ट। तो दोस्तों, हमने सोचा था कि इस पार्ट में ये कविता समाप्त हो जाएगी, लेकिन ये कविता समाप्त नहीं हो पाई। संभवतः अगले पार्ट में इसको मैं समाप्त कर दूंगा। और आपको ये कविता कैसी लगी, आप कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और आप हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, जिससे हमारा उत्साहवर्धन हो। और आप